चलो बहिनी, चलो अपने सब चली नैहरे अपने घरे। ये जब अकेले परिहैं ना, अकेले बनाइ के खइहैं, तब वही लागे इनके पता चले। हाँ, हाँ, जा मोटकऊ, जा, जा अपने नैहरे, निकल लिया, कर लिया वहाँ। दोबारा हियाँ देखाई ना पारिबू। तो जात है जीजा, टाटा बाय बाय। अरे, अरे सढ़ुआइन, तू कहाँ जाती हा? अरे तू ना जा, तू रुका यहीं। एका मोटकी के जाए दिया, कहते ज्यादा चर्बी चढ़ी गवा बा। जाए दिया सढ़ुआइन, जाए दिया एका मोटकी का। और तू रुका यहीं, तुहे ना जाए के बाय। नहीं बहिनी, नहीं, रुके उके के नहीं, नहीं है। चलो, चल तहूँ चल हमरे साथे अपने घरे। अरे सढ़ुआइन, हम तो कहा थे तू ना जाती, तू यहीं रुकती हो ना, का फालतू हुआँ परेशान हुआ दिया। हाँ, हुआँ नैहरे में जाबू तो कुछ खाए पिए के पाबू ना, हियाँ रहबू तो तोहरी तो हम हरदम चाट, चाउमीन, बर्गर, टिकिया कुल लावा करबै। नहीं बहिनी, चल, चल, चल हमरे साथे। इनके कहे माई सुनत है। अगर हियाँ रुकी गए तो तुमसे इहे बर्तन वर्तन मंजवइहैं, झाड़ू पोछा लगवइहैं, खाना बनवइहैं, चाट ना चाउमीन ला के दइहैं तहिका। हाँ दीदी, सही कहती है तू बतिया। इनके पलझान ना आवे के बा बहिनी, यहीं रहे अकेले, यहीं मरे। चलो अपने सब चली नैहरे मा। कहत है सढ़ुआइन, हमार माना तो यहीं रुकी जा तू, फायदा में परबू। आ नाहीं तो अगर जहाँ चली गए नैहरे तो कुछ खाए पिए के पउबू ना, ना चाटे, ना चाउमीन, ना बर्गर, कुछ ना पउबू। एक मारा तुहका समझाए देत है सढ़ुआइन, तू जा ना, यहीं रुका, एकरे मटकी के चक्कर में ना पारा तू। रोजे बढ़िया बाजारी से लावे तो हरिता चाट, चाउमीन खूब तीर तीर बनवाए लावे, पानी पूरी ले आवे, बर्गर ले आवे, और यहीं घरे बढ़िया चाट, चाउमीन खावा जाए मजे से। जानू सढ़ुआइन, मजा आ जाए अपने सबका, यहीं रहबू तो फायदे में परबू बढ़िया। जाए दिया एका मटकी, जाए दिया। नाही बहिनी, इनके कहे माई सुना, ये पलझावत है तहिका। पलझाए ले जइहैं तो जान ले तू कहे परेशान कइ देइहैं कुल काम करावत करावत। इनके पलझाए माई सुना तो झूठे मूठे कहत है। इतना दिन होइ गवा कहियो लइके आई चाट चाउमीन, तो इन खुदे ये खाती है। बताओ बहिनी बताओ, इतना दिन होइ गवा तहिका आए, कहियो लइके आए हैं चाट चाउमीन तोरी से? अच्छा दीदी चला। हाँ चलू रे बहिनी चलू, चला साइकिल से चला रे, अब संझा ले पहुँच जावा जाए अपने घरे। हाँ चला दीदी। अरे कुल तो ठीक बा, करे मोटकी हमार साइकिलिया कहाँ ले जात है रे? का कहा था साइकिल? केस तोहार साइकिल? तोहार साइकिलिया था कि हमार साइकिलिया? साइकिलिया दे रहे हमार बाबू बियाहे मा, जाने कि नाहीं? साइकिलिया हमार आटे। चला आया है हमार साइकिल का मालिक बने। चला आया है हमार साइकिल लिए। ई साइकिल हमारे बियाहे मिली रही, हमारे नाव बा, ई हमार साइकिलिया है। हाँ, हाँ, मोटका, काहे ना, काहे ना। साइकिलिया के बैनामा लिखवाया ना तू अपने नाव। जो मार के सुन लिया कान खोल के, साइकिल हमका दहेजे मिला रहे हमरे बियाहे मा। ई साइकिल पर पूरा हमार हक बाटे। हे लखा, दहेज मिला था दुलहिन के साथे, आ दुलहिन जहाँ रहे वहीं दहेजो रहे। हे चलो बहिनी चलो, अपने सब चलिए, नहीं तो अपने सबका लेट होइ जाए इनके बाझावला के चक्कर मा। ये बाझी रहि जावा जाए। अरे झिनकुआ के माई, वो साइकिलिया बिगड़ी बाय जे। चला तो नाहीं नीक साइकिलिया, कोई पंडिलिया वंडिलिया खराब होइ गवा, हंडिलिया वंडिलिया सब। ये बहिनी तो चलू, चलू, इनका कहा दे जमन कहा था। अरे झिनकुआ के माई मानती काहे ना है? अरे सढ़ुआइने चलाए ना पाए वो साइकिलिया, वो होइ गवा खराब साइकिलिया, चले ना। हाँ, हाँ, तू रहै दिया, रहै दिया, जवन खराब हो, बजाने की ना, बाबा सब राही बनवा लिया जाए कहूँ। अरे कहा था, साइकिलिया ठीक नाहीं ना, चला तो नाहीं ठीक से। ओकर हंडिलिया वंडिलिया खराब होइ गवा बा, मुड़ा तो नाहीं हाली से। अरे कहूँ राही वाही में ट्रक वरक आवत रहे तो ब्रेकियो ना मार पाउबो, घुमायो ना पाउबो कौनो वारी। कहूँ ट्रक वरक से टक्कर मार देना तो वहीं पचनी होइ जाबू दोनों जनी, जाबू मारी। ए, चल त बहिनी, चल, इनका कहे दे। अरे मोटका, तू माने वाली ना है, अपने तो मरबई करबू, ऊपर से सढ़ुआइनिया को लेके जाबू साथे नमा। अरे सढ़ुआइन, अबही तोहर बियहवा तो नाय भवा बाटे। मरी बारी जाबू कहीं राही वाही में कौनो टक्कर वक्कर मारी दे तो ऐसे चुड़ैल बन के टहरबू चारी बारी। ओझा ओझा पकड़ पकड़ तोहर झोंटा वहीं पटकिहैं चारा दाईं पटर पटर। अरे मोरी मैया रे, अरे दीदी, हमरे बड़ा डर लागत बा। ए दीदी, हम ना जाबे, हमरे बड़ी डर लागत बा। अरे बहिनी, त काहे डराती है एतना? कुछ ना होए बहिनी, कुछ ना होए। हम जब तक जिंदी है तोरे साथे कुछ होए ना दिया भाई। अरे बहिनी, त बियाहे का अपने चिंता ना करू, हम तोर बियाह जल्दी में करवाउब। चल आज अपने नैहरे चली, आज तोर बियाह फिक्स करवाई। आए दीदी, पूरा हमार बियाह करवा देबू? तब तो चला दीदी, चला, चला फिर। हाँ रे बहिनी, तो अपने बियाह का टेंशन ना ले, चल आज तोर बियाह फिक्स करवाई दी। हमार का बाय? आई शादी बियाह तो हमारे बाएं हाथ के खेल आटे। ए दीदी, तब तो ठीक बा, चला दीदी, चला फिर। चला, आज माई से बात कइके तो के तोहार बियाह फिक्स कइ दिया जाए। अरे झिनकुआ का माई, साइकिलिया छोड़ दे रे, बहुत खतरनाक साइकिल बिया उ, खराब होइ गवा बाय। साइकिलिया तो हम छोड़ब ना, होइ जाए चाहे जवन। अब और तब और, जतना भी सामान हमरे बियाह में गिरा रहा है, सब सामान उठवाए ले जाब, सब ढोवाए ले जाब। एक ठो बुक कइ दिया बा डीसीएम, वही डीसीएम में कुल भरवा के लेके चली जाब अपने घरे। थरिया लोटा से लइके कुल बर्तन तक ले उठाए ले जाब अपने घरे। एक सामान छोड़ब ना हियाँ। आजे चलत ही अपने घरे, अपने भैया से कह देबे, एक ठो डीसीएम बुक कइ देइहैं। अब अइहैं, जतना भी सामान बा, एड बेड, अलमारी, और तब और बेड, बिस्तर, रजाई, गद्दा, फ्रिज, कूलर, एसी, सब ढोवाई लेके जाबे, सब ढोवाई ले जाबे अपने भैया से। एक्कौ सामान छोड़ब ना हियाँ कि एक्कौ सामान छोड़ी तोहरी ताईं। अरे झिनकुआ का माई, सब सामानवा पुरान होइ गवा बाय रे, का करबी लइ जाए के बा का सब? अब वैसे भी कुल सामानवा तहार बाप थोड़ा ना देहे रहे। अरे उ तो सब आचर धराई पर कुल मिला रहा है। हमार चेहरा, हमार खूबसूरती देख के सब गांव का जतना मनई, जतना मेहरारू रहिन, सब हमारे खूबसूरती का देख के हमका सब सामानवा दिहिन ही। अरे अरे, बड़ा आया खूबसूरती वाले, यनकइ खूबसूरती देख के कुल मेहरारू देहे रही सामानवा। अरे कहियो शीशा मुंह देखे रहे आपन? बानर यस मुंह बाटे, चला है खूबसूरती बतावे। मोटका, कहा थे जबान संभाल के बात करिए, का हम बता दिया था, हाँ, नहीं तो अब फिर कूटे लागे यही पाला भाई। आवा, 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 मारा तो देखी कैसे मारा थे, देखी तोहरे केतना दम बाटे। आवा, आवा, देखी तो आवा, अब की हमार बहिनी बा हमारे साथे। ऊ तो धोखा से हम पिछली बार अकेले पड़ गए रहन है, केहू नहीं रहा हमारे साथे, तब तू बाला भाई कुछ कचरे रहे हमका। नहीं तो अगर हम पाई गए होते ना तुका, ऊ कचराई कर देते ना, ऊ कचराई कर देते तो तू हूँ याद कर दिया फिर। हाँ, तब पता चलत कि हमार मेहरारुआ हमका कचरे रही, लेकिन तब बची गया वही दिन। अगर तुमका वही दिन पाई गए होते ना तो गिराए के वहीं कचरी कचरी मारते ना, तो हमारे साथे धोखा हो गए, पड़ गए रहे ना अकेले ना। हाँ, हाँ, मोटका, हाँ, जा भागा, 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 यहीं से बहुत जल्दी भागा, हमार खपड़ी ना खराब करा ही, हाँ। जात है ये, काहे ना जाब, जात है ये, हम ये सब की नहीं लागबा तोहरे खपड़ी चाटे का। और हम कवन तोहर खपड़ी चाटत है, खपड़ी तो तू चाटत है हमार। चलो रे बहिनी, चलो, साइकिलिया बढ़ावा गवा। हाँ, चला दीदी, चला। आवा बैठा दीदी, साइकिलिया पर बैठा। हाँ, चल बहिनी, बैठा थई। अब बहिनी, ये सामानवा थोड़े का ज्यादा लागत बा। वो बार लोड तो ना हुआ बहिनी? अरे नहीं दीदी, कुछ ना हुआ यार, साइकिल चलावे हम बहुत अच्छे से जानी थी। अरे वाह हमार बहिनी, तब तो बढ़िया बा। हाँ, आवा बैठा दीदी, आवा बैठा। बैठ गई दीदी नीक से? हाँ रे बहिनी, हाँ, हम तो बैठ गए ठीक से, बैगियो ले लिए है। तो चली दीदी अब? हाँ, हाँ, चल बहिनी, चल, हियाँ रुके का ना, ना 1 मिनट। सीधे चला वहीं नैहरन में रुकियो। हाँ, हाँ दीदी, ठीक बा। अरे सढ़ुआइन, साइकिलिया बाचे ना, दागी जाए, दागी, जवन हाथी बैठा है यहाँ पीछावा। ये लखा झिनकुआ बापा, कहा थे जबान संभालिन के बोले, हाँ, लेका हम बता दिया था। ना तो बापा जात जात यहीं कचर के जावा तो है। और जावा तारा हाथी, हाँ। अरे दीदी! का भा रे बहिनी, का भवा? अरे माई, माई हो। अरे दीदी, का जाने कैसे साइकिलिया उल्ली जाती बा। लोड ज्यादा है, का पीछावा लागत बा। ओ ही रे हमारी मैया, उल्ली होई जाती बे। हाँ दीदी, हाँ, लागत बा ऐसन। अरे उल्ला होए न जाए तब और का होए, जब हथिया बैठी बा पीछावा तब और का होए। अरे मोरी बहिनी, अब का होए? अरे बहिनी, हंडिलवा संभार लगावा, हंडिलवा। अरे दीदी, संभारत है और कैसे संभारी? 50 कुंटल के हाथी बैठा नहीं है तो उलरे ना तब और का होए? अरे दीदी, अब का करी? यही के मारा पहिले न बताए दिहे कि साइकिल ना लाई जा, साइकिल बाई बिगड़ी, लाई चलाए ना पाउबो, लेकिन नाय, लाई जइहाँ त लाई जइहाँ, चाहे जैसे लाई के जइहाँ ये मटकाओ। जब कहा सुना नाय माने वाली है दोनों जनी, त जा, जा लाई जा, कहूँ रास्ता वास्ता में, रास्ता में कहूँ ट्रक वरक मिले ना तो वहीं कह दे पाचनी, जा, जा मारा ट्या ट्या फुस्सा हुआ, कम से कम तोहरे दू जनी से छुट्टी त ना मिले हमें। हे भगवान, हमार सुन लिया, हम तो मनावत है कि कहूँ रास्ता वास्ता में ट्रक वरक मिली जाए, ट्रक वरक कौनो ठोंक दे लागे ही साइकिल में ना, मर जाए इन्हन, छुट्टी मिले इन्हन से। अरे बहिनी, का करी रे, का करी? यही बेगे तोरे मुड़वा धई दी का? लोडवा बराबर होई जाए तई हा। रह जा, रह जा, हम बतावत है, रह जा। अरे दीदी, ई का कर दिया? ई का कर दिया दीदी? हाँ, हाँ, अब वहीं का ठीक है। का भा बहिनी, लोडवा बराबर भा कि नहीं? अरे दीदी, अरे दीदी, हमार गटइया टूट जात बा। उतारा दीदी, उतारा, बहुत जल्दी उतारा बेगिया हमारे मुड़वा पर से। अरे हमारी मैया, गटइया टूट जात बा। रह जा बहिनी, रह जा, उतारा थाई, उतारा थाई। अब सही भवा बहिनी, अब सही भा? हाँ, ठीक है बाई दीदी। चल बहिनी, तो फिर चल, चल हाली से पहुँचा जाए नैहरे अपने सब। बस 2 घंटा लागे, 2 घंटा में पहुँच जावा जाए आराम से। अरे हमारी मैया रे, जौने झाली में बझाई दीन दीदी। अरे बड़की जीजी, ये कहाँ के तैयारी होती बा दादा? कहूँ कमाए वमाए जाती है का? बैग वैग लइके। अब काहे मुँह लटकाए हो ललका जीजी? कमाए धमाए ना जात है, लेकिन अहाँ जात है नैहरे। नैहरे जाती है बड़की जीजी, दूनो जानी। का करे के नैहरे जाती है जीजी? का भवा हो जीजी, कौनो झगड़ा वगड़ा होई गवा का? का करे घर छोड़ के चली जाती है जीजी? अरे दखिनाही, तैसे का बताई, हमार एतनी निरगित होई गवा, एतनी निरगित होई गवा यही घर में कि हम केहू से कहै लायक नाई हई। अब बतावा ले, यनके हम एतना आदर सम्मान करी थी, एतना मानित जानी थी, एतना प्रेम करी थी, एतना सेवा सत्कार करी थी, लेकिन ये हमका कुछ जनबै समझबै नाई करते। हमार एक्का पैसा के वैल्यू नाई करते हैं। जब देखा तब मारा पीटा करत है हमका, खूब मारत है हमें, खूब। ओ या बड़की जीजी, तू एतना मोट टाँठी वैसे यहाँ तू बड़काऊ से ना जीत पावती तू बड़की जीजी। अरे दखिनाही, का बात है? अरे दखिनाही, हम तो सती सावित्री मेहरारू है यनके। हम अपने पति पे कब्बो हाथ ना उठाए सकी थी, यही मजबूरी का फायदा ये उठाई लिए थे हरदम। खूब मारत है हमें। अरे मेहरारू के एकदम मारि काव दिहन धीरे से, चली यहाँ दखिनाही से बतावे। अब वैसे पहिले तू हमें केतनी दाईं मारे हवा का तू भुलाई गयू इतना हाली से? अब का कहा दिया, सती सावित्री हुआ? तोरी मेहरारू के सती सावित्री हुआ है। अरे बड़काऊ, काहे के कचाहिन करे यहाँ? अरे बड़की जिज्जी के जियरा का नरक करे यहाँ बड़काऊ। कहा था छोटकी बोले ना, तै बोले ना, एका हम बताइ दिया था यहाँ, नाहीं तो हमसे बुरा केहू बाई ना, एका जान लियो। एनका मोटका तो मारे नहीं है, अब तुहूँ का मारी मारी गिराउब नाहीं तो, हाँ। अरे बड़काऊ, काहे इतना गुस्सा आता, काहे इतना ऐंठा आता है? हम तो कही तो बड़काऊ की गुस्सा थोपि दिया, आओ जिज्जी का रोक लिया। रोक लिया बड़काऊ, रोक लिया बड़की जिज्जी का, नहीं तो बहुत बुरा पछतावा, एका जान लिहा। जब अपना से बर्तन धोवे, मांजे का परे, खाना पीना बनावे, खाए का परे, तब वही लागे पता चली जाए तोहार। अबहीं तो तोहरे ना समझे में आवत बा, जब बड़की जिज्जी चली जइहें, जब तुहका करे के परे अकेले ना, तब तोहरे समझे में आए, अबहीं तो ना समझे में आए। आजा घुघुटा, तू हमका ज्ञान दे के रहाई दिया, तोहरे यस ज्ञान हमरे पीछे पड़ आए हैं, जानियो। रही बात बर्तन मांजे धोवे का, खाना बनावे का, तो हम उ सब कई लियब आराम से। वो हमार कुल मा हम पाछे ना है, उ सब सीखे है, 2 मिनट मा कई के बाहर कई दियब की। अरे बड़की जिज्जी, अब का कहबे करी, जवन कहा बाटे, भैंस के आगे बीन बजावा, भैंस खड़ी पगुराए। अब हमार त काम रहा समझाउब, हम त समझाए हन बड़काऊ, अब तोहार जवन मन कहे तवन करा। जात है जिज्जी, हमहू अपने घरे। हाँ, हाँ, जा, जा, भाग लिया कल्ले मा, कल्ले मा भागी लिहो, दोबारा देखाए ना पारियो हमरे घरे मा। तोहार हियाँ जरूरतो नाहीं ना हमरे घरे देखाए पारे का। अरे हम तोहरे घरे झाँकइ नाहीं आई, जब हमरे जिज्जी न रही है तो का करे आउब तोहरे घरे? का तोहरे घरे लड्डू बटत बा, लड्डू लिए चली आउब? हाँ, हाँ, जा, जा निखरा खसका हियाँ से। हाँ, अरे हमारी मैया, अरे दुल्हनिया, ये कहाँ का तैयारी बनी बाई रे? साइकिल पे बैठ के जाती है। हमरे सब जात है अपने घरे, और कहाँ? हमरे सबके घर दुआर है ही ना, नहीं है। जात है अपने माई खिया रहा जाए। अरे माई बहिनी, का होइगा बा दादा? का होइगा? काहे के चली जाती है दोनों जनी? अरे बूढ़ा, जब तोहार बेटौना घर में रहे थे, तब भता रहबे। हमरे घर दुआर है ही ना, का रही हियाँ? सब तो तोहार है, तोहरे बेटवन का आटे। हम का हियाँ बनवाए दे है? कवन हमार बाप कमाए के दे दे हैं? अरे दुल्हनिया, काहे ऐसा कहती है ताए? अब तोहार शादी बियाह भवा बा बहिनी, त काहे न रहे तोहार घर? तोहरा घर आया, यहीं रहा बहिनी, जा ना कहूँ। नाही माई, अब रुका ना हमें, हमका ना रुका के बहिनी, 1 मिनट न रुकबे। जात है अपने घरे हम। यहाँ हमार घर दुआर नहीं ना, जहाँ हमार घर दुआर बा वहीं जाती है हम। अरे घर छोड़ के ना जाओ, कहीं घर न मिलेगा, हम जैसा कहीं आपको बुढ़िया न मिलेगी। घर छोड़ के ना जाओ, कहीं घर न मिलेगा। दुल्हन, घर छोड़ के ना जाओ, कहीं घर न मिलेगा। अरे जा माई, तै काहे परेशान हुआ था इतना? तै का परेशान हुआ, कौनो जरूरत नाहीं ना। अरे बनवारी बेटवा, अरे बनवारी बेटवा, रोक ले, रोक ले दुल्हनिया का, ना तो खाना बनवा के बनाए, के खवाए अपने दुइ जने का। त चुपाई मारे रहो माई, चुपाई मारे रहो, जवन हम करते तवन करे दे। जाती बा मोटकी, जाए दे। इनके मोटका के ज्यादा नखड़ा आवत बाई ना, जाए नइहरे, वहीं रहे, नखड़ा देखावे आपन। न कहीं नखड़ा देखे का हमें शौक नहीं लागी बाई, जाए वहीं आपन नखड़ा देखावे नइहरे मा। बहुत सहन इनके मोटका को, बहुत सहन, लेकिन अब चुप ना बैठब हमहू। जाए मोटका आराम से, जाए वहीं नइहरे मा बैठे, वहीं मारे काटे। अरे भैया मानी जा, रोक ले, रोक ले दुल्हनिया का, कहाँ जाए बेचारी। अरे माई रहाई दे, देखा थी अपने बेटवा के सोच, इन्हें कई सोच कैसे बाटे। ए माई, इतना दिन हो गए, जब अब तक नहीं सुधरे, तो आगे कौन पता बाई। अब ये सुधरी नहीं सकते माई, सुधरी नहीं सकते, ऐसे रही हैं। क्या दुल्हन, ऐसा ना कहा भाई, ऐसा ना कहा, रुकी जा, जाना। नहीं माई, नहीं, हमरे सब जाती, हमें सबका जाए दिया। ए माई, हे, आगे से बगल हुआ, बगल हुआ, तो दबाई दे भाई, हाँ। अरे भागा बहिनी, नहीं दबाए बाबा के ही कह देबू हमका पता नहीं। जाती है हम अपने थाने पवाने। हाँ, हाँ, जा भागा, भागा यहाँ से, बहुत जल्दी भागा। तोहर कौनो काम आई नहीं है। जात है जीजा, नमस्ते। ए, चलो रे बहिनी, चलो। अब देर ना करना है तो अपने सबका हो जाई, जात, जात, जात। चलो भाई जीजा, टाटा, बाय बाय। अरे सढ़वाइन, हम तो तुमका रोकत ही रहन, लेकिन जात यहाँ तो जाए, अब जाए वाले के रुआ का पाए बाय। ए, चलो रे बहिनी, चलो। रह दे इनसे टाटा पाटा करेगा। हाँ दीदी, चलो। अरे बहिनी, ई तो ट्रेलर रहा है, पिक्चरिया तो अबहीं बाकी न बाय। लेकिन बहिनी, वीडियो में आगे बढ़े से पहिले अगर आप लोग हमरे चैनलवा के सब्सक्राइब ना करे होइहैं, तो चैनलवा के पहिले जरूर से जरूर सब्सक्राइब कर लिया जाए और वीडियो का लाइक करा जाए। हाँ बहिनी, सब्सक्राइब वाला बटनिया दबाए के जवन बाई ना करिया कर दिया। अब बहिनी, साथे साथे घंटियो दबाए दिया जाए। हाँ बहिनी, तैहा हम जैसे वीडियो अपलोड करी नई वाली, तुरंत आप सबके लगे नोटिफिकेशन पहुँच जाए। तो चला जाए बहिनी, वीडियो देखा जाए और वीडियो का आनंद लिया जाए और कमेंट में लिख के बतावा जाए कि हमारी वीडियो आप लोग का कैसन लाग।